हमरे भाई लड़का मूड़न है और हमें घिनाई है, दहिजरा पुतोह का आने कहाँ क्या ना मिली, कहाँ मिल जाई? ये हो चिल्लात है, हो तना रुको यार, मैं हग्गम मुतम स्वार की हाई मेहरारू तो है। अरे क्या गाँव तो भूते नहीं है, ऑटो ऑटो को देखो। काय का भगाए चिल्लात फोन आवा, तीन चार फोन आ चुका, वही तक के नहीं, कहाँ समझ नहीं लागे। कैसे? नैहरा मूड़ा ठना है। ये नैहरा मूड़ा ठना है, नैहरा मूड़ा ठना है। जो मुझे ना दे तो देखो कौन दे। ए, नैहरा मूड़ा ठना है, नैहरा बहुत ही पैसा नहीं है मेरे पास। नहीं है तब हम जाओ, चाहे जौन हो। जा जल्दी नहा धो, जा जल्दी चलो तैयार हो। हैं? जा जल्दी चले है। तुम्हारी मिटवाई दी तो बताओ ठंडी में कहाँ जाई नहाई, नहाब वहाब ना। पैसा। ये भगवान, क्या जुल्म है। तौली वाला हो, नहाए भेल। हाँ, पोछा ली तो नहाए देव ना। पप्पा हमरे एक डंडा मार दीन, बताओ, अब ऑटो ऑटो कहाँ चलाई, सवारी वारी है ना। रुको, रुको, कहाँ दिनेश सुबह सुबह ऑटो लेके चल दिया? जा यार बप्पा, हमार सुबह सुबह मूड खराब कर, तू यार आ गए मूड खराब करे। बे हट, चल कहूँ चला जाए, चाय पिया जाए, चल। उधर चल, सुबह सुबह ना बोहनी ना बट्टा, यहाँ आइ गए पहले सुबह सुबह। अच्छा चल बैठ, सुबह सुबह बप्पा मूड खराब कर दीना, चल। वाली मेहरारू तो तंग कर दी क्या? अब बताओ, एकरे घरे, एकरे भाई खिया मूड़न है, तो हम का करिए? कहाँ ले रुपया बताओ? हैं? हेलमेट नहीं है, तेल नहीं है, हैं? जब देखो तब हुआँ तंग किहा रहती, बताती खाना ना दिया भाई। कौना ज्ञान भाई खिया अपने तो मूड़न ठाने हैं। अब खर्चा करे 2000 रुपया है, 500 रुपल्ली देखी। और रिक्शा वाले मर गए, आज कोनो नहीं देखा। अब क्यों ना मिली रिक्शा, तब तो बाप घरा बवाल हो जाई। हाँ, देखा तो है कोनो यार। आइगा भैया, आइगा। सामने से। ए भैया, रोक ले हो रिक्शा वाले। हमें उतरौला जाएगा भैया। तो 200 रुपया पड़ी। अरे यार, 40-40 रुपया में सभे लइ जाते हैं, 200 रुपया में ढउआ भर रिक्शा टहरत है यार। ना, बोहनी के पहाड़ है, 200 रुपया चले हो तो चलो। ये वही वाली बात करत हो यार, लइ लिहो, कम लइ लिहो, बोहनी के पहाड़ है, सवारी न भगावे चाहिए। अच्छा चलो, 150 रुपया दे दियो। 100 रुपया लइ लिहो कि हम दुई जने हन आए और लड़के हैं, लड़के तो उनके तो किरावा परत नहीं है। ना, लड़कन के किरावा तो ना पड़ी। पक्का कहा था? हाँ, पक्का। तब भैया एक काम करो, आए हम 100 रुपया तुका दे देबे, लेकिन प्रधान से बतुआई। बात कराई दो। मने क्लियर रहा है कि जैसे अब तू जाओ हुआँ झगड़ा कर लियो। नहीं, नहीं, झगड़ा ना करबे हम। हाँ, वह कहें, देखो हमार बहुत बढ़िया काम है, काम करो सादा, जो निभाए बाप दादा, यह है हमारी इरादा। हाँ, बाझे ना, तेके बझाई दो। हम प्रधान लगे मिलाई देन फोन। अब बतुआई ले, तू कहे हो। हाँ, हाँ, ना हम ले, किरावा ना दे भाई लड़के के। का बे, इतना कम रुपया का ले ली? उतरौला जाए के इतना दूर है। अरे का हुई, दुई परानी अपना हुई, दुई लड़के हुई हैं, 100 रुपया देते को कम थोड़ी है। 100 अगवा जेबे फिर और सवारी मिल जाए। हाँ, बतिया सही। तब ले हम प्रधान से बात करा दी। प्रधान से का जरूरी है, हम लोग ऊपर विश्वास नहीं है दादा। ए, ई ना बताओ, हम भैया परे चक्कर में, रिक्शा वाले चक्कर में भैया कहूँ गड़बड़ा जाए, हम बात कराई, धन रुक जाओ, तोहर प्रधान से डायरेक्ट बात कर लो, तब लेके चलो, क्योंकि तू दुई जने हो, मैं डर लागत है। उठाइए ना। प्रधान जी, जय राम। बढ़िया है प्रधान जी। सुनो बताई, तनी हम्मे जाग रहा, हमरे मेहरारू के रे भाई के यहाँ मूड़न रहा लड़का कई, तब वहाँ हम्मे उतरौला जाग रहा था, रिक्शा मान मिले हैं भैया, हम्मे बढ़िया आदमी देखात है। तब ये कहत है कि 100 रुपया लेबै, दुई जन का ले जाब, लड़कन किरावा न देबै हम। तो ये कहीं नहीं, हम न लेबै, बतुआ लो कि गारंटी रहा, गवाही रहो। बतुआ भैया। हेलो, प्रधान जी नमस्कार। और? चलो ठीक है, ठीक है प्रधान जी। तब ठीक है, ठीक है प्रधान जी, अच्छा जय राम। ठीक है। पूरा है ऑटो वाला। चूतिया बनाई लेंगे, मजा आएगा। कहीं लड़कन चरावा ले लियो पहले। चलो रे, तैयार हो चुलमिला? लाइन लगाओ पहले पूरी से। ये छोट है, आगे, तहूँ आगे, आगे खड़े हो। तो नहीं। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। Line, line, line लगाओ। चलो, आओ, चलिए। खड़ा तो है हो। आओ। कुल मिलाओ, कुल मिलाओ। चल, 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 अच्छा, तीनों में चल। किया जाओ, पूरी तरह। मैं बहुत खुशी हूँ, नहीं? मामा खिया जाओ। हाँ। बैठा रही, बैठा है भैया लड़कन का। हाँ, हाँ, बैठा, बैठा। चलो, बैठो, बैठो, बैठो। देखो, रख दी। हाँ। हाँ, अरे। अरे बाप रे। अरे, बैठो, बैठो। चाची कहाँ छोड़ आए हो? है अंदरवा है, पिछवा ही आवत ही तो भैया। बुलाओ जल्दी, हैं? सवारी वारी मिली है हाँ, ना ये लड़कन का हम ले आने और लावत ही। नहीं, नहीं, तो बुलाओ, बुलाओ जल्दी। ए लड़के, अपने महतारी से कह दो, आवा जल्दी से ना। नहीं, नहीं, देर होत है ऑटो वाले का यहाँ। आओ जल्दी से ना, आओ सबे कोई। अरे हल्ला ना मचाओ भाई, सब शांति से चलो। चलो, उधर समोसा खाओ, जलेबी खाओ। ये भगवान, क्या जुल्म है। मने हम कहाँ बैठी भैया ऑटो वाले? बप्पा हमारी पता नहीं कहाँ ले आए हो, इतना कुल लड़के, मने मैं दुई लड़के बतायो रहा, इतना लड़के लेके आए हो है। तब मने हमार तोहार बात है ना, बताओ लड़कन के अलावा तू प्रधान से बात किया हो, पहले सुनो। तो दुइये लड़कन के तो बात भाई प्रधान से। ई ना, ई बतिया ना, हम रखे रिकॉर्डिंग, ये सब न बताओ। हम थाना पुलिस सब हो जाए भैया। हाँ, जइहे तो हमार सब लड़के जइहे। तो दुइये लड़कन से प्रधान से बात करा। मुँह के उनक रहे हो, खराब काम, पहले सुन लो। प्रधान से ही लिए तोहार हम बात कराई दिहन, और तू कहे वहाँ ठीक है, जाने हो, और तू ही कहे कि हम किरावा न लेबे यार, लड़किन के यार, लड़किन किरावा के लेता यार? ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग। बताओ। करियो का, तो पहले हम बात के लिए प्रधान से कि लेके चले के थाना पुलिस हो जाए अगर ना लेके हो हमारे को लड़कन का। हम्मे जानत हो, हम्मे जाए के हमरे मेहरारू के हुआँ उनके भाई के लड़का के मूड़न है, और वहीं पूरी तरकारी कुल खइहैं जइहैं। तुम्हें पहले बतावे के चाही, भाई लड़कन के बात कह ली हो। तो दुइये लड़कन के तो बात भरा। हम इन्हें बताना दुई, हम कहना लड़के हैं, तुम्हें ना सोचे के चाही, कई ठो है। अरे भैया चलो तो और का बताइए। समझो? अब चलो हम कहाँ बैठी? चलो हम यहाँ रे बैठी थे ना। ई वीडियो बनावे के हमारे यही मकसद है कि आप कहूँ भी जाओ तो कम से कम बच्चन का अपने देख के हिसाब से किरावा देओ, ठीक है? ई नाहीं कि 10 ठो लेके जाओ तो किरावा न देओ। ये हमरे भैया रिक्शा वाले हों, जो उनकी बेचारे फंस गए रहा। अगर वीडियो अच्छा लगी, बहुत मेहनत करा जाता है, तो लाइक करो, सब्सक्राइब करो और हम लोग का ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो।